दादा रे दादा, लेकिन हिम्मत ना हारब। तोहरे गाड़ी में दम ना, ना तू ना मारा जिनका तोहरे साले। दम बा भैया, तू मारा, हम मारी सारे का। क्यों रे? का बा हो? लइटिया बाय ना भाई, अब पंखो चलत बाय, हरिया देखत हई। हाँ? हाँ हो, हवा उवा ले ली भाई, बहुत तेज ठंडी बाय। अरे भाई, इतना थका लाग गा भाई, बेरा लगा के बौरान ही। अरे बीरान देश नगरी, ओ बीरान देश नगरी, उड़ी चला हंसा, बीरान देश नगरी, उड़ी चला जयराम भैया। हंसा। का भैया, बाबू जयराम। भैया। का हाल बा हो, दुश्मन महाराज? अरे भैया, हम तोहरे लगे, तोहरे काम आवा ही हम। कौने कामे का ताय आवा हा? ए भैया, 10,000 रुपया उधार दे देते, एक ठी ऑपरेशन कर। ए, देखत हमार बेरा ना लग गया, तो कला बतावा आवा हा हमें। भैया, दे दिया, बिहान लौटाइ दिया भैया। अरे जाते हम बतावत, हमार बेरन हमार परी आ झुरात है खेत बारी भैया, का। बहुत, बहुत मुसीबत में परा ही, का बताई, जौन बा डिलीवरी न चाहिए। लाइट ना आवत बा, 20 रोज से हम बतावत, हम एक पैसा दे दिया, खुदे भिखारी भाई, हमहीं के दे दिया। या भैया, तू तो कटोरा लइके जौन बा, दुआरे दुआरे भीख मांगा, तू जाए जौन बा, चला ठीक है भैया। हाँ, के करे खिया गा रहे, बताऊ बा? भाग, भाग, जैसे लागत हगासा, हाँ। का करी भैया? हाँ। हुआँ ऑपरेशन के तैयारी होत बा, यही से कहत है 10,000 रुपया दे देते, तुम्हें बिहान लौटा देते। भैया ना आया है भैया, हमहिन के दे दिया। क्यों रे? ननिया लाग जाए करिए रे। यार भैया, मुसीबत ये ना समझत हा तू। का मुसीबत समझी, देखत हम खुद है लोग भाई, अपने परेशान से भाई, बेरा न भाई तक ना लागी बा, भाई, वो का ना देखत है तू? अरे अरे रे, पैवा वाली भाई देख के आती। बेरनिया बाद में लगाए ले, हाँ ना, पैसवा हमें दे दिया। बिल्लवा के दे? अरे बिल्लवा। हमारे घर परिवार दई हैं बिल्लवा। अरे भैया, सरकार फ्री कई देहे बाटी बिजली, बिजली। कुछो ना कई देहे बा, बता, बता हुआ। हाँ, देखत है जिंदगी पारत चला आवत है एकदम, फारत एकदम। तो का करी भैया, काम ना होए? होए ना पाए, जा निकल जा। ठीक है भैया। हाँ। तोहरो काम लागे, तोहरो काम लागे, का जाने रहा, बता दिया थे। जा निकल जा, जब हमार लागे बताया। हाँ? बतिया लगाए हमारे लगे। हम लगाए के बैठा है, जा तू निकल जा। चार दान आप नाप के ले जा, बाकी ले जा तू नापा अपन जोखा। हाँ, एक एक जने आवाज में हो बनाए हो बंदरे यार। क्यों रे? हाँ, चला बतावा, देख के यहाँ बेरन हमार बर्बाद हो गयो का ना ख्याल बा। एक ठो रुपया बिना ये चूकत हैं, परेशान हैं इनके परिवार। हाँ, ये हम खुदे बीमार पड़ा है। का बताई भैया, एक से एक पगले खिया जौन बा, हम पहुँच गए, वो पैसा दिए के इनकार कर दिस। लेकिन ठीक बा, कौनो बात ना ना, उन्हों ससुर का काम लागे, कौनो दिन हमरो हियाँ आई हैं, तो तेल लगई हैं, चार दान नाप नाप के ले जाई हैं, चलते दूसर घर देखबे, वहाँ हो सकत पैसा के जुगाड़ हुए, तो जाए के ऑपरेशन करवाई पहले। ए भैया। हाँ भैया। ई बतावा जाए, सरियवा हम कहाँ धरी, कौने कोठरी मा? अरे तो यार, माना धरा भैया। कहाँ धरी भैया? भैया, एक गुल्ली लेके आओ, गुल्ली इतनी बड़ी। गुल्ली की गुल्ला? हाँ, गुल्ली लेके आओ, गुल्ली। अच्छा, गुल्ली लेके आओ। बड़ा ना, छोटा लाया। अच्छा भैया, लेके आओ अपनी गुल्ली। फल जाके चाहिए। ले भैया। अरे यार, बहुत बड़ी बात भैया, हल्का सा छोट लाओ यार। क्या यार, मारे ही आपन हम जिंदगी खराब कर लेन। हम शहर में रहन, बहुत सही रहन भैया, ये हमारे भैया बैठा दे बात यार। हाँ, बताई। लिया भैया, यह लगा लिया भैया। हाँ, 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 लाओ। अरे सारे और बड़ी ले आए तोरी ऐसी तैसी। अंदर छोड़ ला सारे, उनकी तो और बड़ी ले आए। मारा सारे नहीं के। हमारे समझ में ना आया, हम का करी, लिया ये डाल दिया गच्चे से। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। कुछ समझ हमारे आवत नहीं ना। हाँ, हाँ, हम नहीं, लेकिन हमका काटे पड़े। अब लेकिन भैया हमें परेशान ना करा। हाँ? तो यहाँ ताव करे आवा, परेशान ना करा बस तो। भैया रे। हाँ, कौनो को रात भाया। ओ भैया, कहाँ चला गया भैया तू? आवा हो। अरे भैया, हियाँ आओ भाई। हाँ, बताओ, सुनत है। अरे, बहुत जरूरी काम है भैया। हाँ, हाँ, बताओ, सुनत है भैया। कौन मनई यार भैया, गोहरा बता है हो? एक लौंडा खड़ा बा यार। अरे यार, इनका तो दाढ़ी वाढ़ी देखा कितनी बड़ी बड़ी, लौंडा ना है भैया, जवान है, पुरनिया है यार। हाँ? लौंडा ना है? ना ही पुरनिया। देखाते बा लौंडा। यार, यार, तोहरे सब यार एकदम कुछ अरे, आओ, आओ, ओकरा चलाओ। हाँ, तुम ही चलाओ भैया। चलाओ भैया। आवत है भाई। ये काम होता है ना। का भैया? भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक भैया, तोहरे दोनों जने लगे आए हैं। का भैया, तोहार घरा कहाँ है भैया? पहले अपन परिचय बताओ तो मिला हमरे साथ। जीवपुर, जीवपुर। जीवपुर कहाँ परत है हो? ओ तोहरे मामा के घरा जहाँ बाय। टोल प्लाजा लगा। अच्छा, अच्छा, हाँ, ना, मामा के घर। नान भरे के रहन तो गवा रहन। अच्छा, भैया, अच्छा। जानते हैं यार। हाँ, पड़वा सोई गया, कहाँ जा? बताओ भैया, कौने सिलसिले में आवा हो? भैया, बहुत जरूरी काम से आवा है कि हम जानत है कि तोहरे लगे आवा है तो हमार काम होई जाए। ठीक है। पहाड़ गिर गया है का? ना है भैया, पहाड़ ना टूट गया है। हाँ। भैया, हाँ। ऑपरेशन करवावत है ना। क्या कहे हो? बहुत खास में नहीं हमारा, 10,000 रुपया मांग लिया है भैया। अच्छा, कुछ भाव होए जरूर है। हाँ भैया। हाँ, हाँ। अरे, कतना खास मनई होई गवा जवन है, तुहका अतना जरूरत पड़ी गई भैया? जितना हम ओका चाही थी, उतना वो हमें चाहत। मतलब प्यार मोहब्बत दोनों जने के बना बा, बरकरार बा, आय? सही है भैया। अच्छा, प्यारो करत होए तू उससे फिर? अरे भैया, वो लड़का आटे मालिक। अच्छा, तब भाई। मतलब नान भरे का लड़का है, ओका ऑपरेशन करावे चाहत तोहरे सब गलत ना सोचे कि हम लड़की वड़की से बात ना करी। अच्छा, अच्छा, लड़की की बात ना करे चाहत है यार। हाँ। नहीं, नहीं, कहाँ, कहाँ असल बात उमरिया ज्यादा हो गया, प्यारा मोहब्बत ना कर सकते। हाँ, हाँ। जब उमरिया बड़ी है तो कमरिया ना बड़ी रहे हमारा। अरे कमरिया देखते ही बढ़िया एकदम फूली बा। कमरी ना, कमरा है। कमरा। यार, कमरा यहाँ का तो ओका हमें लागत शिक्षा हम है सिखावत पड़े का? सिखा देते भैया, ज्यादा ठीक भैया, है। कन्हैया भैया। हाँ, बताओ भैया। भाई, 10,000 रुपया हमें दे दिया, अब बिहान हम तुम्हें लाग लौटा दिया। का बताई भैया, कहिया हम सहरवा सांझ जवन है, 5,000 तोहका दे दहन, 5,000 अपने मालकिनिया के दे दहन, भाई, का बताई, हम कुछ समझे में ना आवत बा यार। तो शहर से भैया तू ही ना तू यार, कहाँ फाड़ पड़्या भाई, भाई, आफत में यार तू। हमसे मांग्या ना भाई, हमरे भाई। भैया, 10,000 रुपया दे दिया, बिहान हम संझा के लाए के लौटा के दे दिया। कमाए का आवा है, हम तो जो ना काम ए भैया, एक काम करा भैया ना। हाँ भैया, वही गुल्लक में 5,000 भैया धरे ही कमा के भैया, जा निकाल ला बाबू जल्दी से। और जौन कहाँ रखे है गुल्लकवा? वाह, वही कोनवा में जहाँ इटवा जोड़ा लागा, चार दवा जोड़े, वही गम से भैया निकारा, फोड़ दिया गम से, निकल गया 5,000। अरे यार, जौन बताया ना कि गुल्लक अरे भैया, जानता है, कवन आफत आ जाए, इनका बताओ, ये 2-4 हजार धरे होते तो हमरे लगा होते, बचा पैसा धरे बहुत चालाक आदमी है। चलो ठीक है, जल्दी लेके आओ, नहीं कोई ऑपरेशन वाला हो पाए भैया, गड़बड़ा भैया, हर आदमी कहाँ है? और इधर सुना, हाँ। दिया तो दे दिया बा। हाँ, हाँ। बताओ दिया कि लेव कहे जो ना लेव, लिए एक बार हाँ। हमार दिमाग जो है खोल दिया भैया, बहुत बढ़िया करे भैया। तू जा। और देबा कब भैया? तो भैया एक काम करा बाबू, जल्दी जा लेके आओ। भैया, तू पैसा लेके बातचीत कर लिया भाई, नहीं के नहीं तो फिर हमार मूड़े गरम हो जा भैया। हाँ, हाँ भैया। बहुत सही काम करे, जौन गुल्लक में पैसा रखे रहा भैया। अरे भैया। केहू का अपने घर वाले मनई को ना बतावे चाहे। ना बतावे चाहे भैया, जानते हैं, लेकिन एक बात के ध्यान रखे रहा बाबू। बताओ। 5,000 रुपया दिया था, लेकिन समय से लौटाए दहा, नहीं तो हरे जान लिया, बहुत हालत तोहार खराब कर दिया। अरे भैया, आज लेके संझवा जात है, बिहान संझवा लाके दे दिया। हाँ, संझवा के ना, हमें 2 घंटा में देहा। 2 घंटा में बाबू ना होई पाए, संझा ले बताए हैं। चलो ठीक है, हमें 5 बजे पैसा, लेकिन भैया लौटाए दहा, काहे भैया जानते हैं, बहुत मुसीबत से पैसा धरे है भैया। काहे कहूँ जाबे यहाँ का बाबू? अरे कहूँ ना जाबे रहन भैया, शहर में हम रहत रहन भैया, 5,000 जो है भैया, बिनू जाबे ही 2-4 दिन में यार। अच्छा बाबू। हाँ। भैया यही है गुल्लकवा? हाँ भैया, यह गुल्लकवा निकाल तो देखबा हम, हाँ कि नाहीं? हाँ, हाँ, फोरे परे तब भर निकले। अहो चूतिया मनई, हम भाई जो झापड़ हर काम साले फायर होई जाए, ऐसा नहीं है। जा लेके फोड़ के लेके आओ। कितना फोरी? एकदम पगले है सारी। रुका जात ही फोड़ लाइते हैं। बाबू, ई थोड़ा हेड के कुछ हुआ है का? नहीं, नहीं, हेड के ना, ना, हम पढ़ाई लिखाई उतना दिमाग बा ओकरे, लेकिन उनके दिमाग काम ना करत बा, गुल्लक फुल्लक पता ना जानता है। हाँ, सगे भाई सौतेला है। हमार सगे भाई है भैया, बड़ा भाई है। लेकिन जौन है जनता है बहुत छोट है, लेकिन बड़ा सम्मान हम करी। लेकिन मैच ना करे तुम। का मैच करे राजू, नहीं के जनते हैं, अब सिस्टम चेंज होत बा। सही कहा था बाबू। हाँ, अब एहरी के बाल ओहरी, एहरी के बाल। ले भैया, निकरा। हाँ भैया, बहुत बढ़िया। फाट वाट तो ना पैसा? नहीं, नहीं, फाट ना, आराम से फोरे ना। रुका, हमें गिनाई दिया पहले। अरे हड़बड़ान का यहाँ भैया? अरे भैया, बाबू, बहुत जरूरी यहाँ का जान लिया कि अस्पताल में से हम भागते भागत आवत जोर लागत है यार। यार, हमें कुछ शंका लागत बा, कहूँ हमरे साथे विश्वासघात न कइ दे यार। नहीं बाबू। चला ठीक है भैया, हम पहले गिन ली भैया, दी है। हाँ, गिन लिया बाबू। गिन लिया भाई। एक, दो, तीन, चार, 5,000 पाए, हाँ। पाँच। 5,000 पाए। एक काम करा बाबू, ये 5,000 ले लिया। अरे भैया, असली नकली देख ली, नहीं पता लगे लौटावे पड़े तुम्हारा। पागल है भाई, का यार, इके मजबूरी हम समझत है, पगलान बा लागत बा यार। कुछ कहे का भैया? नहीं, कुछ ना कहन भैया। कनवा फैलाएगा है का तो? सही का? हाँ बाबू, पूरा। बाबू, हाँ। हमें घरे आवे के ना पड़े, का ध्यान देहे रहे। नहीं बाबू, घरे ना आवे के पड़े। हाँ, नहीं, डंका चोट पे बंका जरूर बाज जाए। हम तुरंते फोन पे कर दिया। हम फोन पे ना कर पाए। हाँ। करबो भाई जवाना, हमें 5,000 हमारे हाथे में ऑनलाइन ना, कैश चाहिए। इनका फोन पे ना चलत। हमें कैश चाहिए, कैश। गूगल पे? कुछ ना चलाई। अच्छा बाबू, हम जाते ही, हमें बहुत लेट होत बा, फिर बाद में मिला जाए। हैंड फ्री बा, जैसे जल्दी जा, ऑपरेशन कराओ ना, एक आध ठो किडनी उडनी निकाल के बेच बाच दे, छुट्टी पाई जाबा यहाँ। हाँ। हाँ, बहुत तगड़ी बीमारी है ओकरे। हम जात है, जा, जा, जा। ठीक है बाबू। राम राम बाबू, राम राम। भैया। जय राम, जय राम। हे भैया, पैसा तो भैया दे देहन बाबू। हाँ, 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 दे बहुत व्यवहारिक मनई रहा यार, बहुत जनता है यार। अरे तोहरे मामा, अपने मामा के जौन हुआ, हाँ, हाँ, वही घर के बगलिया रहा इनके घर। हाँ, हाँ, समझते, तोहरे कहे हम जानत है ना, जानित है हम। तू तो छोट के रहा। तोहरे कहे भैया हम दे दे, लेकिन 5 बजे चला जाए, पैसा मांग लावा जी। ठीक, ठीक, ठीक। अरे यार, 5 बजे कहे रहे तो आज यार एक हफ्ता होइ गया यार। का बताई, चला करे घरा देखी तो। हाँ, चला, हाँ, वही का आवे है यार। बहुत लहारी है। बेटवा, हाँ। दू जने आवत हैं अपने घरे। हाँ। उनसे पैसा लेहे ही हम, एक हफ्ता पहले लेहे रहन। हाँ। और जौन बाबू पैसा हम कहूँ खर्च कर देहन। हाँ। अब मान लिया तुमसे पूछिहैं कि बाबू कहाँ गए, तब बता दे ऑपरेशन करवावे गए हैं। ठीक है। और हम घरे में लुकाए जात है। हाँ। और जौन बा बता दे हमसे, हम जात ही। ई आई है, ई आई घर सारे। अच्छा, अच्छा, लौंडा भाई। यही लौंडा भाई थी। ए बेटवा। हाँ। तोहर बाबू कहाँ बाटे बेटवा, बताइ दे। पता ना। अच्छा, जौन है, बता देता, टाफी अब खवाई तोका। बता दे बेटवा। कोई घरा रहे। घरा? हाँ, वो कौने घरा? नौके घरा। नौके घरा? हमसे कहे है कि दुई जने आई है, बताया ना। हाँ। बहुत समझदार लड़का बा ई। ए जौन, हाँ। टाफी अब्बा तोका खवाउबे, हाँ। चला वही घरा बता देते हैं। हाँ, चला। चला। चल, चल भैया, चल। अरे, एक हफ्ता होइगा भैया दौड़ावत। और ना हुआ एक आध डंडा उनका चली जाओ ना बजा दी को। डंडा बजा दिया, तोहरे जाति सगरो काम है बाटे, हम हाँ, देख चला तो ना फिर। यार, ये डंडो बाटे, चला। एक हफ्ता होई वाला बा। सर, उनका हम मरबे करब। पूरा गाँव दौड़ लिया। कौन है, कहाँ बा घर भैया? वो वही बढ़िया बा। चल, चल, चल। चल, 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 बता। तो सारे हरिया लेके आवत बा, हमार बटौना यार। क्यों रे? हमार लगता हम आज ये भारू कह रहे हैं सर, वका सारे कह रहे हैं, बताया ना। ये रहे घर आके। ये घर आए बेटवा? हाँ। अच्छा ठीक है, हम जाई पहले हेरी। बचाव जाया, उमन साहब हो जाता है। अरे जनते है, चोर का कौनो ठिकाना ना होता है, तो कच्चा दरेक निकल दुकान है भैया। क्या यार, हम परेशान होइ गई भैया, एकदम जान लिया, हम हैरान होइ गए। तोहरे में जाती सब काम हुआ बा उल्टा। हमारे जाति का हुआ बात है? 5000 रुपया दे के जोड़ा चूतिया बना दी सो, घूमत बाहरी बाहरी। अरे यार, नहीं सारे को भाग गए। यहाँ बाहर ना चला, कहूँ देखी। चला ठीक है, ई लौंडवा कहाँ कह दिया जाए अपने घरे? एक काम करा, ई लौंडा की धूप में जौन है एकदम गड़बड़ान बा, जौन है जल्दी जा बेटवा, तू अपने घरे भाग जा। पैसा। अरे बेटवा, ले ला बेटवा, पैसा अब्बा जा। आवत है, दिए थे यहाँ बेटवा, जा। जा, हम तोका टाफी ना, हम तोका चिज्जी खिलवे बड़ी बड़ी, जा जल्दी से। भैया। क्या ना क्या? न होए जौन है, देखा कौन पता यही कुल हुए, आर्यन बगल में हुए। एक काम करा जाए ना। हाँ। तू एक वॉल्यूम हुआ, हम एक वॉल्यूम हुई। हाँ। ठीक है? ठीक। अगर आवत बाटी जौन है तो पकड़ के जौन है, हाँ, पैसा वसूल दबोच लीन जाए। ठीक है? ओकरे बाद तो हम जाती वही हो गए। हाँ, हाँ, चला। ठीक है? देखिए सारे गए कि ना आए। अरे भैया, रुक। अरे भैया, मैं भाग बा भैया, भाग बा। भाग ना पउबे, हम ही रुकाई जाई। भैया। Oh shit! भैया, का करी भाई? कौन भैया, क्या बे? कहाँ गवा? कहाँ गवा? पता ना है, कहाँ चला गा? दिखाता ना बे। हमारे 5000 रुपया मिल जाता है, ज्यादा ठीक रहा भैया। अरे सारे हेर जल्दी। ठीक है, हेरत है भैया। दिखाता ना ना। अरे अब। ए, उठ, उठ। अरे। का हुआ भैया? चल, चल, भैया। चल, चल, सारे का मारी है। नहीं, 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 अभी मारा ना भैया, मारा, पहले तो पैसा लिया भैया। ए, बैठ, ए, बैठ, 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 बैठ। पैसा लिया। ए भैया। का ए। भैया? का भैया, कुल्ला करावे आवा है का? क्यों रे? बैठा है तू का ना? तो का करे? सारे नहीं का जौन पैसवा लेके आवा रहा है, खड़ा हो पहले। पहले खड़ा हो। पैसवा भैया? पैसवा लेके आवा ना रहा। हमारा पैसा राजराम चाहिए, ऐसा दवा हम ना जान। देवावत है, हैरान ना हुआ, नहीं तब मारब दो तीन। तो भैया, हम कह रहे हैं, 5 दिन के अंदर में 5 बजे हमारा पैसवा दे दे। आज एक हफ्ता होइगा भैया, हमारा पैसवा का करे भैया, तू का करत रहा भाई? एक हफ्ता डाली है का? एक हफ्ता का मौका होते ए भैया, हमें लागत है हमार पैसवा खा के देखा का जवनिया हरियर होइगा है भैया, देखा था। हाँ, हाँ, हरियर। पहलवा दुबरान रहा जब आवा रहा पैसवा ले भैया। हाँ। भैया, पैसवा देबा कि नाहीं? एक हफ्ता मौका होते दे बाबू। एक्को दिन का मौका ना दिया भाई। नहीं बाबू। ई सारे हमार मुड़वा और बरवा सार नोच डाल रहा है। हमार पैसा दवा, हम ना जाए, बताई। आज दवाई के जौन हम परेशान है। हमें शहर जाए के बाटे, जान लिया, काल हम टिकट कटौबे है, 5000 रुपया हमें दवा चाहिए, दे देबा कि ना देबा? बाबू, एक हफ्ता का मौका और दे दिया बस। एक्को दिन का मौका राजित राम। हाँ। हम एक हफ्ता का मौका ले लेबा, इनका हुनब। हुनब। आयो रे बाप। अरे यार, हड्डियाँ मजबूत बाई का हो? दादा, दादा, लेकिन हिम्मत ना हारब। अरे दम बा भैया, तू मारा, हम मारी सारे का। ये भैया। बाबा हो। हाँ। एक काम कर भैया ना, हमार मोबाइल, पहले काम कर, मोबाइल निकाल। हम ना जाए। अरे तुहिन मार लिया यार, हम मार ली तोहरी ऐसी तैसी मारे हम। तो बहुत ही अभी हद पर। रुक जा, सारे। हमार पैसा ले ली, तो करी बात। देखा, मोबाइल वोबाइल ले ले हुए ना, वही मोबाइल ले ले। मोबाइल ले ले ही। मोबाइल ले ले। भैया बेहोश होए वाला बा भैया, चला भाग चली भाई। नहीं, पुलिस को बुला ले भाई। हाँ, चला, मोबाइल ये बहुत काफी बा। ए सारे गए बाटे भाई। ए सारे बाबा मोबाइल लेके चला गए। चला कौनो बात ना था। यार हमार लौंडवा बता दे जो बाबू बाटे। चला उनके अपना घरे बताई सही। चली पहले मालिश कराई।